जहिया से चली गइलू छोड़ी के हमके, जिनगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, कइसन बानी मोरी जान हो। का होत हो? हाँ? अरे बाप रे बाप, पगलाइ गई है का एकदम? पगलाइ गई है। केका झाँकत है? बर्तन माजत है तो नहीं का झाँकत है? हम केका झाँकत है? केका झाँकत है? जा नहीं पी ले जा। पगलाई है का तैं एकदम? बतावा, मार दे इतना कस के लग गया। वही हाल बा, सही गनवा गाए बा, आपन मेहर मरचाई लागे, दूसरा के मेहर मिठाई लागे। यही करबू का? लिया यही। लिया, आज कड़ी भात लइके आई है, चापा। लइ आओ दे। ला। और पनिया? पानी लेबा, उन्हें देख देख के खुदे मुँह में पानी आवत, पी ना आया। यार, ये सब हमरे बारे में, हम इतना सीधा है, काहे ते हमरे बारे में बहुत सीधा, एकदम जलेबी केतना सीधा है तू। चल ठीक बा, पहले सुन, ई घास बीछे वाला बिने जे जौन ना है, तब फिर चली। अच्छा, घास बिने आई है क्या? अउ का करे आई है? जात ही, लेट होता। कहाँ जात है? जात ही पड़ोस में, भौजाई आई हैं, उनसे सबसे बोले बतियाई। इहे करत हो तू। इनकर बात वहर के बात यहर, यहर के बात वहर। तो का करी, तोहरे लगे रही का? नहीं, कुछ कामो धाम करा कर। कैसे रतिया के सपना में तू शीला शीला करत रहा, आवा शीला, आवा शीला, के है शीला? कुछ ना, उ तो सपना आइए रहा। कैसे सपना में शीला आई गईन? पगला ये है का, तो हमरे ऊपर काहे भरोसा ना करते? बड़ा तोहरे ऊपर भरोसा करी कि करिहाँ फाँद दे के आ, 9 महीना गाभिन जैसे। मार तो दुहू लग गए इतना तेज। झाँकत है उनका, उनहु वैसे ही है ना, जब हमरे भतारे के देखी ही, चुप रहो। तब ही आइके माजइ लगी ही। चुप रहो। आपन भतार तो परदेस भेजे हईन, भतरही भई हईन, ढेर निक लागत है, करिए कोबरा लई जा तूने। काहे झगड़ा करत हू? जब कोबरवा विष छोड़त मरू जाबू। अच्छा, तो जा घरे तू। जात ही। दिमाग खराब ले, करी। चाप के हम धई दी है। जा। हाँ, जात ही। कितना गोड़े है, ओहरे ताकत देखा नहीं, ओहरे ताकत। त जाबे हम गोड़ी कि नहीं? जा। गोड़ा। मारे, ये हमार लागत सेटिंग खराब कई दे। चला। कुछ ना। कुछ नहीं ने। ओहरे ध्यान बा, इही बाउंड्री खिंचवाउब, पैसा आवे तब न। चला अच्छा, करा। जा। जात ही। आ सुन, जात ही, हम बजारे से लिया मुर्गा बने। हाँ, मुर्गा बने, ठीक बा। चला। हाँ। सरवा की रोज रोज भाटा खाए के पड़त है, दुई पेड़ भाटा का लगाई दे है, रोज उहइ खाए के मिलता। इन्हें कहीं बाजार से कुछ और ले चली। हाँ दीदी, चुराई देन, वहाँ मांगे लगी हैं। का छोटका, का होता? कुछ नहीं दीदी, बस चूल्हा जलावत रहे। अच्छा सही, हम कहे चली हाल चाल ले आई। हाँ, लई ला, आवा बैठे। आवत ही। हाँ। अरे दीदी, संभार के। अरे, अरे, लाद देता ही ने। अरे रख दा, हम लाद लेब, रहे दा। अरे यही नाते गिर गए ना, कहा तो बैठ जी पे। है कि हाँ, तो नहीं? बैठ जा ना। अरे यार, चूल्हा थोड़ा टूट गया, माफ की हूँ। अरे होई जाए दे दीदी। तू मत बाहर आनू। एक मिनट, धरा, धरा। अब बैठा, एक ईंट अब बैठा ना। अरे तो जानता हूँ बड़वार। का बनता? कुछ नहीं, अबे ये चावल डाले रहे। ये तार फुकनवा हमरे ओरी छुड़ गया रहा। कब लई गए रहू बहिनी? हमार बेटउआ लई गए रहा, आग धरावत रहे, त तकलीफ होत रही, फूके बिन लेहे गई रहे। बतावल, हमें पता नहीं तो फुकना हमार लेके चली गऊ। आए रहा बेटउआ हमार मांगे न होई, लेके चला गए। कहत ही काले हमार बुढ़िया खूब मार करे रही। हाँ, सुने तू अपनी बुढ़िया खूब हुमचे हो दई के। सही में? हल्ला होई के? अब गाँव भर न सुनाए का? यही बार आज के कुछ कही तो गाँव भर हल्ला हो जात है। तो ऐसे बुढ़िया हमार बा, भतार गाड़ी हमेशा का, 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 का करे तो का करी, लतियाई दे है, मारे बेलना बेलना नकुरवा ही फाट गया। अरे बाप रे बाप। और अपने आदमियों के मारे और रहो का? बेचारू बहुत टेंशन में रहत हन, आवत हन त। बतावत रहन का हो? नहीं, बतावत नहीं रहन, हम पूछत रहे त कुछ बोले नहीं। नहीं बताए हो, बताऊ। नहीं, नहीं। कहते छोटका लियावा तार चिरवाई रुवाई ले दे दू हमहू के। हाँ दीदी, ये दुई ठे भाटा रहा, उहे हम कहे चली मनाए ले। अच्छा, सही बा। हाँ। अब तू बाटू अकेला ही एक लड़की, अब तू इतना चीरत हऊ, थोड़ के कटोरी में दे दू, का बताई तो का, काला इस बुढ़िया कटा जुझ करे बा। अब जानत हऊ, आ गई नाई बारे है हम। ठीक बा दीदी, बनाउब तो पहुँचाए देब। हाँ, थोड़ के दे दिहु। हाँ। हमेशा जरत रहथिन, कहीं जात हो ओकरे ओरी, चाटई, चाटई, भूत परेत दे दे। बतावा, तू भूत परेत दे देबू? अरे दीदी, पागल हऊ का? गउँवा के बुढ़ियन कुलही वही हाल बा। केहू घरे रचिक पनियो पी लेबू ना, तो कहीं, "अरे, भूत कहि दे दे।" जेका हम न भूत परेत दइ देई। सही बात है, चीर ल तब। भाटा फरा रहा का तोरे हियाँ? हाँ दीदी, जनता हउ भाटा जाई तोड़ ली तब ना। अरे कुल जरि गवा बाटइ। जरि गया? हाँ, इतना तेज घाम होत बाटे, फिर इतना ज्यादा फरत रही ना, गउँवा देसवा वाले क अँखिए फूटि गई। हम इतना कहत हूँ? अरे नाही दीदी, तोहे काहे कहब? ऐसे ही हमरे हुएँ भिंडी लगाए रहे। हाँ। भिंडिया हमार निकल गई, एकदम पूरी सड़ि गई। अच्छा, सड़ि गई? हाँ, का बताई, एकदम एकदम कड़ी कड़ी होइ गई, काटी था त कहत रहे ना तोहरे बारे में वो नगीना का का कहत रहिन, जानत हू? का कहत रहिन, बतावा? अरे कहत रहिन मेकअप कई कई, उनकर भतार परदेस रहत है तो कल्लू के लइके घूमत ही। अच्छा, वो भतार के गाड़ू में देखे रहिन का? तोहार उनकर चक्कर में काहे राखे हन, लिया लिया टमाटर वमाटर देत हन। अच्छा, अब्बे जाई थ उनसे लड़ी थ, रुकी रहा। हाँ, जात ही। का करे लड़बू? अब इहे या तोहई सबके कौनो चीज बतावा, पूछ पूछा हुआ करे लगू, बहरी तोरवा बिरो होय हमका जिन ओमे। त काहे बोला थिन? बोले से पहिले सोच ले चाहे हमार नाम जिन बताऊ, के बताई, नहीं कौनो चीज तोहे बताउब ना। नहीं, नहीं, तू हमें कुल एक बताओ कर, हम तोहार नाम ना लेबै। हमार नाम जिन लो। और का कहत रही, नहीं बतावा। और का कहत रहिन, कहत रहिन कि उनका जेठान बाटई है, हाँ। ओका हमेशा मारत गरियावत रही, अच्छा। और नैहरे गहना गुरिया आपन दबाई दबाई धरत अहिन, ऐसे ही। और कहत और रहिन वो अपने देवरनिया जेठनिया के साथे बहुत अच्छा करथिन का? कहत रहिन, देखा, ओ मेहर भतार गोर गोर हन, त कल्लुओ कैसे करिए खोइए। अच्छा, चाहे जैसो करिए खोइए, उनसे का ले देख बा, आपन नाई देखत हइन। नाही त जैसे अब तू अपने बेटवा के नाम कल्लू धई देहू, और कल्लू के लाइक बदनाम हुआ हू, त गाँव में यही हल्ला भवा कल्लुए के हई बेटउआ। अरे नाही दीदी, ऐसन कुछ ना, जरूरी नहीं माई बाप अगर गोर आहन त लड़कियो गोर होई। तोहरे बोलिए से लागत आटई है। अरे नाही दीदी। बढ़िया उ है। चला छोड़ा तब बनावा, अब ये बार तू कहन बनाई ले, अब हाँ रात होइ जाए। दीदी, हम सोचत एक काट ली, जाए एक बार बेहन भरे, जाई भरियाई तब बनाओ। बेहन नाई दिहू? हाँ, डाल चुकी। अच्छा, सही में देखा, तोहर आगे होइ जाए ना, त बताऊ लगाई लेब, हमार होए त आगे पीछे लेवा के हो। तब का ना हो, हो जात रहत भाई, रान परोसी है, आज हम तोहरे कामे आउब, तू हमरे कामे आउब। हाँ दीदी, सही बात कहा। कहत रहे, कल से चीनी दे दे तू। चीनी आज खतम होइ गया हमरे। त तेल दे दे। तेल, तेलौ ना, इतने से बची सब्जी भूजब अब हाँ बस। चला ठीक बा भैया, जरा सोलगा रहत है, जब आई थे तब तोरे हियाँ धुआं फूटा रहत है। अरे भगवान करे ऐसे ही जरा सोलगा रहे, धुआं फूटा रहे, आग लगी जाई ऐसे ही कुल। नहीं का तोहे लुटाई दे देबै का? जब देखा तब चीनी दे दे, नमक दे दे, तेल दे दे, पहुँची रहा वो भिख मंगवन की नाई। मंगतौ कहीं नाई शरम लगतई। जाए दे भले नाई दे हे। और हो, का हाल चाल बा चमेला? का हाल चाल पूछत हो? पूछ के गाँव पेट नाई भरा का तहार? अरे भैया, तू तो इतना गरमात हू जैसे अब केहू और के ऊपर गुस्सा हमरे ऊपर उतारत हू। कुकुरिन की नाईं लुकलुकात रहत हू। कवन बतिया बाटे जौन तू इतना गरमान हू, बतावा? रची गोलुआ क मार दे है त गऊ रहन दे जाऊ। तो गोलुआ के मार दू, ओकर मम्मी पूछत रहिन, "के मारेस, के मारेस?" हमका कहत रहिन, हम बताई दिए तोहइन मारू। जब तू मारू तो काहे नाई हनु? का करे बताई दू है तू? हाँ, त ऐसे केहू गदेलन के मार देबू? हाँ, मार देबू, मार बताई दिए तो का भवा? तोहइन कहत हू ना, आवा करे रची, हाल चाल होइ जावा करे, तब आए। इतना हमरे लगे टाइम नाई ना गली गली छुछुआए बिने। उ तो तोहरे बिने आए है, समझू? हाँ, तो गई रहे वहीं कल्लू क हियाँ। कल्लू के मम्मी भाटा चीरत रहन, का कहत रहन जानता हू? हाँ। कहत रहन, "इतने बड़वारे घरे से आइबे, ओकर माई बाप फूकी दिए हन मड़हा में, वहीं बेचारी दिन भर भूसी लई लई ऐसे ऐसे रगड़त आटई है।" का का कहीं ना आई तोहरे बारे में। हाँ, तो आपन नहीं बतावत है, एक लड़के के संगे घूमत रही। हाँ, तो आपन बताओ, जाओ उनसे तू निपटा ना, और हमार नाम जिन बताओ, बताई दे त। हाँ। तोहरे बारे में इतना भला बुरा कहत रहिन है, कहत रहिन उनका ना, वहीं जहाँ जात है नाई, उनकर पापा सोवई, ओ पंडित कहत रहन, ओ कहि दे उनका जिन आवा करे, ताकत ही नहीं से ऐसे हमका। तोहई भी दे। चला से भतार गाड़ के बताई थे ना, जौन बुराई मार करत रहा थी। तो तू जात हु का, तो तुका ताकत हु का? काहे अखिए फोड़ ले क्या? अखिए फोड़ ले क्या? अब तोहरे खुदई भतार बाटे, बियाह गवन होइ गयो अब तोहार। मानता ही तोहे तोहरे मनपसंद का आदमी नाय मिला, घर दुआर भूजै ले आए मिल गए, अब का करबू? नसीन मसीह के बात होत है। तो सबे कहत हइन, उ जहाँ जात है, तहाँ सबके निहरबई करत है, ताकत है। ताकत है। मनई तकबौ न करे। तकबौ न करे। इही बिदा देखा, उनकर बेटवा के बर्थडे रहा, तो ओका बोलाइन नाय। इही के नाते कहे ओका बोलाइ लेब, सबके ताके झाके, इही छिनारपन करे। का करे जाई कि बर्थडे में? कौन जरूरत लाग बा है? जिन हाँ, तो बोलाए इहे बिना कहत रही, तू है आइ के कहि देहे, आपन केहू नाय देखत है, आन के कहि देत है। और का न? तहार बहिन भाग गई बा। हमार बहिन भाग गई बा? हाँ, नगीना कहे तोहार बहिन भाग गई बा। के तोहई बताई देहे से? कहत त रहिनो नहीं कि बहिन भाग गई बाटई है। अरे भतार गाड़ो के हमारा बेकल चुना भी आई जाई। अब बैठिए तो कहाँ हो, कहाँ हेरे हम। अरे सैया तू। अरे सैया तू, ऐसे तोहार काम ही रहा था, जगह जगह जाए पंचायत कर। चल खाना वाना देबे। अरे उ ऐसे पूछत रहे किनकर बहनिया जौन भाग गई। भाग गई, तू लियाई दे। एका आवा मैं देवा करा दुलहिन। अरे हम नाई बोलाए, अपने चली आइन कूदत कूदत। कूदत कूदत, चल खाना दे। भलाई जबान ही नाई ने, बोल देता ही त नेवर लग जाता। हाँ तो बोलाई दे ना, चाहे भाग गई चाहे लुढ़ाई गई, तोसी का मतलब बा? हाँ तो भागई ने, जा भगवावा। हाँ तो झगड़ा करबू का? तो चला जा घरे। निकरा हियां से, का करे आवत हू तू? का करे आवत हू? आवत हू घरे घरे आग लगाई चली जात हू। साफ कह देत गड़िया फाट गया, बहनिया इनकर भाग ढेर बोलबू ही टपोस मारे बाएं। जा रे दुलहिन, जा, चल। चला, चला, चला। मोट भैंस आई हैं, आय कोरहन सबके देत हिन घरे घरे। हे नगीना, बहरे निकरे त भितराना उ घरे में। का भवा बहिनी, काहे नटैया फारत हउ इतना तेज? कैसे कहू मार बहन भाग गई? मार बहन गई पढ़े लिखे, समझू कि नाई? कब हम कहे तोहर बहिन भाग गई? कहू नाई मोटका से? अच्छा, हम मोटका से गए तो कही दे तोहर बहिन भाग गए ना? हाँ। हाँ, हमें का लाग बा तोहरे बहिनी के बारे में हाल चाल जाने के? हम काहे कही दे तोहर बहिन भाग गए? तोहर बहिन ऊपर पड़ गया, हमसे का मतलब तोहरे बहिनी से? हाँ, तू तो ताना मारत रहत हू। ताना मारत रहू, देखा हमसे ज्यादा लड़ू उड़ू जिन, बताई देते। और तोहू तो कहत रहू हम कल्लुआ के साथे घूमी था, कल्लुआ के बेटवा भवा बा हमरे, हमरे आदमी के ना, काहे तू कहू ऐसे बतावा? हम का करे कही? काहे बिना कहे के वो हमसे कही दे का? हम का करे कही? हम का करे कही? तू कहे हऊ जैसी अब्बे मोका बोलाई के लियावा दई, पुछाई देबी लागे। हाँ, जा बोलाई लियावा। बोलाई लियाई ने? हाँ। अब अगर सही होए तो ये खून देबे धई के। कैसे खून देबू? अगर गलत निकल गया, ही मारे लथार लथार। गलती खुद करे हऊ, आई उल्टा हमरे दुआरे चढ़ के लड़े। बोलाई के लेके आवा तही ना, रुकी रहा। नहीं खून दे लोला तो हम ना देखो। हाँ, जा बोलाई के लियाऊ तू ना। जब कहे ना, कहाँ से बोली ही? हे बेटवा, कहत है वहाँ चाची ओची यही ना, बताया जिन मम्मी ही भाटा मोलियान बना। ठीक बा मम्मी। हाँ, आग लगाई दे ही थोड़ा, उन्हन पाई जइही ना त हमें पीट देही बेटवा, बताया जिन। जा, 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 खेला। चलते ही आज मोटका अगर मिल गई ना, ना खून की चटनी बनाई दे, कहीं नहीं बेटवा यहाँ आवता। यहाँ आवता बताई थे। तार मम्मी कहाँ गईन? नाई मालूम चाची। नाई मालूम बा? नाही। जा कतौ लुक लुकात होई घरे घरे, चली हेरी अब। छूटी, छूटी, अरे मेरे माई छूटी जाई, माई रे छूटी कर, ये मुलिया छूटी। अरे बापा रे। यहाँ का करत हो तू घटवा में हो? अरे उ यार चूटी। चूटी हम तोहे कौनी बेला खेरत है, चमेलवा खिया गऊ तू झगड़ा लगाई को, हम कब कहे ओकर बहिन भाग गई, बताओ तो। चमेला ई के या? ई के या पड़ोसवा हमरे। ई के या? चला पुछावा तही तब वही देखू के, चला। अरे हम नाई जानती, तू के? तो चला लिया चल तही देखू वही ना, चला। ला भैया फांसी गए। अब पुछावा कब हम कह रहे ओकर बहिन भाग गई, तू बतावा तू हमें। के बहिनी? नाई जान तू। तू के? नाई जान तू। के हो तू सभी, हमका का पकड़ लिया हो तू सभी? हम खड़ंजा हई। हाँ, का भा बतावा? हाँ, हमहू नगीना आई जौन भटवा चीरत रहे, आई रहू। याद आई? मूड़ पीरात यार, याददाश्त चली गई बा। हाँ, तब मूड़ पीरा आजकल ना करे। भूले बीमारी होई गई हमका। हाँ, दाग दे तो भूल जाबे करबू। अबे भुलावे के बीमारी खत्म होई जाए, टेंशन मत ले। पहले बताओ कब कहे रहे, अब सही सही बताई दो। का कब कहे रहे? हम कब कहे रहे तोसी के एकर बहिन भाग गई बा? कब कहे रहे? देखत हऊ बहिन, अब हमार बहिन गई पढ़ाई लिखाई, अब वहाँ गाँव देश का कहे, कहे तार बहिन ये भाग गई, अगर मान ला शादी बियाह पड़े, सब का सोचे? अच्छा, हम तुम्हें बताई दिए रहे, कहे रहे बताऊ जीन, त तू दाग दू, झगड़ा लगवाई दू, अब दोनों जने के बीच में पेराब हम। हम नाई बताई। तोहार बात बतावा का भा? हाँ, तो वही ते हमके कहा था ही नाई के, कि हमरे बहिन के तू कहू भाग गई बा, वही हम पुछवावे में बोलाए। अब बतावा, अब बोलतू कस नहीं? अरे यार, अब वही दिनवा होई गई, थोड़ा कह दे रहे, तभी हम तो सबे। कैसे वहाँ दिना होई गई? बहिन केहू कैसे भाग जाए, तू बोल देबू? हम तो कहे रहू कि कल्लुआ कहत रहे, लाइक घूमत हो कल्लुआ के बेटवा, अब बोलतू कस नहीं? मोहनम छेद होई गई नान का? हाँ, तो तू कहत रहू कल्लू के, कहत रहू मल्लू के, अपन कल्लू मल्लू समझत जबैया। तू आग लगाए हो जाई जाई घरे घरे, तू निपटारा कर, बतावा पहिले ना भाई, खुनाबू दोनों जने मिल के खुनाब। अरे ऊ जौन नाई, अब जैसे ऊ लड़किया मार दे रहा, वो रहन करत रहनी, ऊ त अपन पूछत जात रहीन, इनकर यहीं गए ते कहत रहीन, इनकर बहिनिया एक मिनट, बात के ना पलटा, पहले बात बताओ, पूछन में हमारे बेखा तोहेंगे। अरे भैया, एक मिनट, हम बोलते ही ना, एक मिनट, हे सुना, सुना, चमेला, तोहई शांत हो जा, छोटऊ, देखा, वही दिना बात होत रहा बियाहे शादी का, ए कहत रही, सोचत रही, इनकरे बहिनी के बियाहवा कराई देई, त हम कहे, कराई दे, अच्छे बा। तो वही कहत हइन, पता नाई, जैसे मान ल कतौ सेट होए, कतौ ई होए, भाग जोग जे नाई कहे रहीन। अच्छा, मैं एक बात पलट देनी, यही बात रही कि कुछ और रही, ऐसे ही बताओ। कहे तो हो, तू भाग सुन लू, काने बहिर रहीन। तू नाई चल, तू एक काने कम सुनत ही ने, उलट पलट दीन एक नाते। अब तू अंड बंड सुन लू, इनका कुछ और बोल दू, झगड़ा लग गया। काहे हमरे बहन कैसे कही? हाँ, हम नाई कहे ना, यही कहे रहन कि नाई? देखा, तू काहे करे बहिनी कह दू, बेचारी रोवंछी होई गई। रोवंछी ना, बेचारी रोवता, ओकर बहिनी कह दू, बियाह गौन ओकर बहिनी से के करे, तार भाई करे? हमार बहिनी बियाह टूटा, तो तोका चप्पले चप्पले मारब। हे देखा, अब्बे निकाल के लतियाई दे, पहले पूछवाबू, ए कहे रही, हम कह रहे, इनका मार के, मार तू एक काम कर, इनका मार के दिखाई दे। हाँ, तो मार के देबई करब, ले, पूछा, पूछा, भतार के गाड़ा तू आग लगवाऊ, तू काहे के घरे घरे आवत हुई, बताओ पहले। अरे भैया। नहीं खून तू नहीं यार। काहे हो नहीं खून? एक मिनट। अच्छा। तू तो कमजोर हू, तू तो इनका मार नहीं पाबू। हाँ। हम होई ते एक ठे मारी त ऐसे तान के। हाँ, तू तो इनका मारी नहीं पाबू, ना मार पाबू, ना मार पाबू, मार के दिखावा। अबे मारा तही ना, रुकी रहा। मार के दिखाई दे जानी। हाँ, आवा। देखी, ए ना मारी ना पाबू, चली गऊ ना मारी ना पाबू, मार के दिखावा। हाँ। आज का करे, मेरे बहन कैसे बोलबू? तू मार के दिखाई दे। हमके बोलबू कल्लुआ, हाँ, हमके बोलबू कल्लुआ, हमके बोलबू, मजा आएगा। हमके बोलबू, बताओ, भतार के गाड़ी, ते कैसे कह दे, कल्लुआ हम रखे हैं, भतार गाड़ी, बोल, कैसे भतार गाड़ी, कब देखे रे, अरे भतार के गाड़ी में कल्लुआ के लगे घूमे, कब देखे रे, मार हो बा। केथा बारे मार होत बा? अरे ऐसे झगड़ा लगाई दे, मार करे हैं। इहे तोरा बताई बे, छोड़ाई दे, नहीं बवाल हो जाए। अरे, अरे केथा बारे लड़त हू तू सब है दुल्हन? अरे भूत, भूत एकर मुँह देखा। अरे बाप रे। हैं? अरे मोरे माई रे, अरे मोरे माई रे, सब एकदम सुअर जैसे होत है। उन्हन ऐसे, ऐसे मुड़िया नाई नाई निकालत हिन, कुम्बेरा खाथिन वैसे। अरे मोरी माई। केथा बदे देख के हंसत हूँ? केथा बारे झगड़वा होत? सबके आपस में सुनो भैया, हमें का लपेटे हो? देखा, एनाई के हमरे इनमें झगड़ा लगाई दिन, ठीक? और हम दोनों जनी मार कैले, और ये हंसत हइन, काहे खड़ी हुई, कभी बतावा, झगड़ा लगवाए में इतनी तेज ही ने। अरे, एकर आदत है ऐसे, तू सबे अपने घरे झूठा नहीं एका बुलावत हूँ। बोलौती नाई, बनवत खात रहा, बाइक पहुँच जाई, बैठ जी, का बनवत हो, मऊ दे दू, हे दे दू, हऊ कह तो दू। का हम झगड़ा लगाई दे? जब भागत हूँ, तू कल्लुआ के संगे लइले घूमत हूँ, काहे चोरावत हूँ? देख ला, दुनिया में जानता। जब सब जाना ए, तो काहे का जरूरत ऐसे बा? कल्लुआ वीडियो कॉल कर ले तू, तोहे ब्लॉक मार दे तुरंत ही, ब्लैक लिस्ट में डाल देता है तोहे। अच्छा छोड़, तू पहले चला घरे महारानी, तू जहाँ रहबू वहीं आग लगाई दे। हमारे भैया। हमरे ओइस बोलबा, केन करे ओइस बोलबा? भैया, हमें घरे ना जाइए बे, नहीं खून अब हम सब। कैसे खून बोल? कैसे बोल तू? हाँ। अरे, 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 जा, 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 मारा, मारा, मारा पहले, बदला। कैसे बोलू, बतावा तो, बतावा, बतावा तो। कैसे? अरे, जाए दे, जाए दे, जा। अरे, जाए दे, जाए दे। अरे, जाए दे, जाए दे। चल घरे। का तहूँ आखिर मार खाई गयो ना? लगवाबू अब झगड़ा, बतावा। अब झगड़ा जिन लगाओ ना, आज मार बच्चा सब। चल घरे। होई के पाई गयो अपने करनी के फल ना। ये ई बार कही था कि झगड़ा लड़ाई मत लगावा कर। ऐसे ही खड़ा हुआ। आज के बाद झगड़ा करवाओ, नामो न लेंगे। खड़ा होकर हमरे ऊपर चढ़बे का? और घूम कुकुरा। घर आए के ले जा भैया। चल पहले, चल घरे। पेट पिराता, कैसे मारू हुई? हाँ, आवा बताई कैसे मारे, आवा, आवा, आवा बताई, हाँ। बहुत बोला तू, हाँ? चला, चला। चल पहले घरे। भाई चला। चला। हाँ, जा बाबूजीन, आग लगावे। ऐसन आग लगनी मेहरारू में पूरे गाँव भर नाई देखे, सही बतावत आई। आज के बाद नहीं अपने घरे आवे न, जैसे ये फुकनी लेके ना दौड़ाई ले कहीं का। और हमारे घरे ही टोपा टोपा नहीं मारे। हाँ बहिनी, और आज के बाद झगड़ा करे मत आऊ, पहले जान लू, पूछ लू, ताछ लू, तब आऊ झगड़ा करे, जानू हाँ, नहीं। तू हिन त आग लगावा तू पहले। तोर चक्कर मा माला टूट गई, चूड़ी टूट गई, कुल नुकसान हो गई हमार, भरबू पैसा बतावा। बढ़िया में टूट गया। बढ़िया में टूट गया, आँखी हमार फोड़ देबे बोलबू त। मारे, हाँ, मारे, मारे, ले। बतार गाड़ा नहीं तो मार चली गई। का हमेशा लड़ाई झगड़ा बताओ, दुन्नो मिली में झगड़ा लड़ाई करवा दे, मार होई गई। अब का करी, हम थोड़ो झगड़ा लगवाए, वैसे बे अपन झगड़ा फगड़ा कर लेत गई। तोहार आदत है, तोहार। जेका कहा थे ना, अगलगौनी मेहरारू, वही हो तू। धाई उनके घरे छुछुआबू, धाई उनके घरे छुछुआबू, यही होई गे। आखिर कूची गऊ तुहू ने। हाँ, त का करी, उनहु से बे हमरे संगे इतना करे रहथिन, त का करी? जाए के आग लगाई दे, दुनो जनी झोटा झोटउवल करिन। कुछ मेहरारू ऐसे करे न दिए गाड़े, उहीं हम लात खात रहे, तई में बचाए ना आए। बचावत रहे मोटका, जब तू नीचे दबाई गयो, त हम का करी? अरे राम रे, तू त भगवान से मनावत रहे, कमाऊ त आई जात, हम दूसर मेहरारू कइ लेइत। नाही पगली, लाग त नाहीं तोहे कहूँ? ओकर मंगलसूत्र चोराइ ले। अरे बाप रे, चोट्टी न हुआ है ना तई? चोट्टी न हुआ है ना, दिग्याड़ू, तोहरे कमाई में त आग लाग बा, धुआं फुटा बा। अब चोराइ ले है, इही का अपन कुछ करबई। त जान जाए तब का होई? कैसे जान जाए? कह देब वहीं धूरे में गिरा रहा, जा वहीं हेरा। अब का करे, मैं पउबई करे खंजाटे में। ये होबई करता है। ले बेच या नदिगाड़ू। हम ना बेचे जाब, जा तहिन बेच। तू बेचा, हम बेचबो करब त तोहरे नाम लगा के बेचब। नहीं दे, हम अच्छा बेच लेते हैं। हाँ, और एम्मा से आधा पैसा हम लेब। कैसन तू लेबा? अब तू दलाली करबा वही में? काहे? दलाल थबई की है हर जगह कमीशन। हाँ, तो हमहिन तो तोका छोड़ावे गए रहे। छोड़ावे गए रहन। हाँ। देखत रहे कितना छोड़ावत रहे, और मारा, और मार करत रहे वही। नहीं, हम तोका छोड़ाए पगला। पिठिए देखा, हमार लाल त नाहीं होइए? नाही, सही है। घसा घस पारा छिनारी के। जा लइ आवा एक लोटा पानी पी, पियास लगे त ना मैं चल अब आज के बाद तोहका बताई देता ही, केहू घरे जाबू न। धाई इनके घरे, धाई उनके घरे, मारपीट करवावत, तोहका का अच्छा लागत का ई सब? अरे उनकर बोकरिया, अरे उनकर बोकरिया। वाह, देखा, पगलान बा एकदम, बैतल मार होई गई बे। तबे त इतना हमार बुराई होत बा, तोहार मेहरारू धाई इनके खियाँ आई रहत, धाई उनके खियाँ आई रहत, केतना हमार बेइज्जती होत बा, का करी, हमार बाबू जौन बियाह कराई देहेन न, बहुत दिमाग खराब बा, का बताई हम। चला, बियाह त होइन गए, चली पहिले एका बेची बाची, एम्मा से आधा पैसवा हमहिन लइ लेब। चलत ही।